लेके ठाड़ है, मारे का तैयार है, स्वाहा। हरा बड़ा का बौराना बाबू, ये जाए ना, रुक जा। बड़ा होशियार है, लाठी लेके ठाड़ है, मारे का तैयार है, स्वाहा, स्वाहा, स्वाहा। शांत, शांत, हाँ? शांत, बैठो। ओम चामुंडाय नमः नमः स्वाहा। अरे बाबा, स्वाहा। अरे कुछ कंट्रोल करो है का? रुक जा, कंट्रोल हुआ तो बच्चा परेशान ना हो। हाँ। बस खाली के थामे रहो तू। थामे है ना। ओम नमः नमः। छोड़ दे काली ना। माँ। स्वाहा। अरे इधर बाबा। बैठ। बच्चा, हाँ। पता लगाई थे कि कहाँ का भूत पकड़े है। हाँ। भैया। हाँ। फूक। ये है। सही, साले का भइल रे? लगहर, लगहर। लगहर। हाँ। हट! हे बाबा, कुछ डिस्टर्ब तो नहीं कर दिया? बकचोदी ना करो, का बताए, इसने भसम कर देबे का चक्कर में यहाँ। नहीं बाबा, यही में भसम ना करो। हम ये बाबा को मार डारो। हाँ, ए, साली, वो देखो। साली, ना, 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 हे। छोड़ो, हम ए, बुढ़ऊ। हम, हाँ? छोड़ो बना। ना, ना, ना। तू इधर आओ। हम ना छोड़ो। हम रुक जा, रुक, रुक, साले रुक, रुक। हम थाम। स्वाहा! जा बुढ़ऊ, बाहर बैठो, हमें पकड़े दियो तो बताई। भैया, ये का बाराबंकी का एक मिला भूत पकड़े है। बाराबंकी सिया कैसे पकड़ ली? मराठी हुआ है। हाँ। हाँ, ये कब्बो लखनऊ गई रहा। हाँ, हाँ। वहाँ से लौटे रहे, रास्ता में रुक के पानी पीनी, हाँ। वहीं इनका पिछवाई सी। लखनऊ जब वहाँ से भाग गई ना दूसरे के सथवा ना। नाही, काम से गए रही, दवाई। नाही। नाही। गलत हो। ये इनका गलत लड़का से अफेयर रहा, वही के साथ भाग के गए रही, लौटी रही। अरे, गलत। झूठ बोलत बाबा। ये देखो, ये देखो। हाँ, अरे बाप रे। अरे बाप रे। उठ, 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 उठ। अरे बाबा, देखो कौन मेरे का है? ना भैया, हमरे बस के बात नहीं। देखो ही। अरे ना है भैया, हमरे बस के बात ना है। अरे बाप। देखो, देखो, ये देखो। झूठ बोलत है। हाँ, छोड़ दो, हमरे किनारे ना। अरे राम। छोड़ दे। अरे राम। तो छोड़ दे हमें। अरे राम। छोड़ दे हमें। छोड़ दे। ए, बस, जा, चल, चल, चला, चला, चल। दादा। अरे बाप रे। का करे? ना रहे दे, हे। अरे बाप, देखो। कैसे? बचा, बचा भैया। अरे बाप, साथ साथ है जिंदगी के हमरे। का बताई हाल? अरे बाप। गए बाबा वक लगा। रुक ते, रुक ते, बाबा बना दे, हम पकड़बे तो मार डाल। बाप रे बाप। आई जाते हमरे हाथ से खाली, आई जा बस। वाह, तो ही देखो, पकड़ो, चापा से जुड़ता है। अरे बाबा। आई, आई। हे बुढ़ऊ, यही में नाइट। हाँ। न भेज दो हमारे घरे। हाँ। हुआ हमारे बहुत नीक नीक बाबा है। तब ठीक है, ले जाओ। ले जाके इन्हें शुद्ध करवा के तब लेके आई भाई। ठीक है, ले जाओ। पता नहीं कौन सा हरामी पकड़ ले, मेरे तो कोनो रड़ुआ पकड़िया। अब कवन पता, भगवान जाने। चल हमरे घरे। बैठ, बैठ, बैठ। अरे कहाँ मरी जात हो दादा? कवन भूत है का पकड़े है रे? हाँ? कुछो ना है। कुछो ना है? हाँ। तो एक काम करो, घर में चलो तो बताई। आओ। आओ बैठो। दीदी तोहरे हुआँ चली गई ना, है ना? कहाँ? अरे हमरे मामा के। अच्छा, कोनो काम रहा? असल में जे हमरे मामा है, हाँ, हाँ। उनके जो लड़का है, उनके मेहरारू के बच्चा हुए वाला। अच्छा, तब तो जाब जरूरी। हाँ, तो आज इनका अलग है, एक दिन लेके दौड़ के गए रहा। तो थोड़े कम पर गए ना होई जा, लेकिन होई ना पावा। अरे, होई जाई। तीन चक्कर, चार चक्कर गए ना होई पावत। तो हम भेज देन कि जैसे तू रहबो तो देखबो भलबो। हाँ, अब तो हाँ। तो जैसे ई सब जैसे तोहरे पप्पा ना जान पावे जब ये सब बात है तब। अच्छा। और का, ऐसे ही रहो। अब तू जाओ आओ ना, तो हम तो कहाँ जाते हैं, हाँ, यहीं रहब 2 महीना बाद यहाँ। हाँ, हमरे घर के हइयो ना है, हमरे रहा जाइए। ठीक है? हाँ, यहीं रहा जाए। और का? पसीना आइगा साला यार। जो देखो पानी ले आओ तो। चाचा? हाँ भैया, आइ गयो? हाँ, का भाई, कौनो काम से बुलाए रहो? काम यह रहा हाँ। कि चला जाओ बिटिया का ले आओ। बिटिया कहाँ चली गई? अपने जीजा के यहाँ गई ही। हाँ? हाँ। कौनो काम वाम रहा का? काम नाई रहा, गए रही घूमे टहरे। हाँ। और हम जा रहे नंते। हाँ। हाँ, तो यही मारे बुलाना है कि चला जाओ, तू सब तैयार हो। तब चलो हम चला जाइत है। हाँ। हाँ। जाओ, ले आओ, लाला। ठीक। साली जी, इतना मजा आवत है ना कि उतना मजा तो तोहरे दीदी ना दे पाई। हम तो सोचे थे कि ऐसे जिंदगी भर रहत तो ठीक है। तो हम तो सोचे तोहरे पप्पा हेलर पकड़ रहा। अब यह और भाई? के हो तू? अरे, हमरे पटीदारवा के भाई। अब उठबा बैठे दिया बहुआ। और का हाल है, मजे में हो? अब ये बताओ, ऐसे चाहे जेकरे घरे जाओ, ऐसे उठा के बैठ जाबो? चूतिया कहूँ का है? अरे भैया, इनका बात ये ना बिगाड़ू। तोहरे गाँव में के होई? अब बगलिया के होई? का ला? काका लागत है हमार बिगाड़ू। काका लागत है? तब? भाई लागत है हमार। अच्छा, अच्छा, तब तो तू हमार साला साहब है ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ, तो कहाँ और हाल चाल अपने हुआँ का है? कहाँ? कहाँ से आए? मतलब, हाँ, सब फिट है, सब फिट है। और उनके कालिया का है? कालिया है, शायद उज्जर करे में बाज है। कौन चीज? ओ खेत बारी जैसे ज्यादा घास वास हो गया रहे ना, तो ओका छीलत है आर पार। अच्छा, अच्छा, अरे तो पेंट मार देते। ना, पेंट ना, महंगा पड़ जाता थोड़े ना। हाँ, हाँ, वो तो महंगा पड़ जाता। तो जैसे कहाँ से तू जान पायो, कैसे हमरे घरे का करे तू आयो? अरे भैया, जब हमें बताइन, पूरा पता बताइन कि जाओ लिहाओ बिटिया के, 10-15 दिन होइ गए हुए ही, तब अब अपना कहूँ अलग जात रहे। असल मा बिटियावा उनका हाँ। बौरान रही। हाँ? भूत पकड़े रहा, शैतान पकड़े रहा। हाँ, वो तो हम जानते रहन, घरो कुछ कुछ माहौल टाइट रहा। तब शैतनवा का वही दिन गए रहा छोड़वावे। हाँ। तो एक ठो बाबा रहा। हाँ। तो शैतनवा एकरे ऊपर लपटिया ना थी, पकड़ के हुमक दिहिस बाबा। हाँ। और हुमकिस ओकरे बाद बाबा चर्राए उठे और भागे। अरे। अब भागे, अब उन्हें का लाड़ मुरे पता जब उन्हें शैतान अच्छा, हाँ, हाँ, पहले ना उनसे तना। बतियम बताए नहीं, नहीं कुल का भवा। हाँ। भागे रस्तों में तो कहा हमरे इन्हें पकड़ लेने, बाबा के तो इज्जत लूट लिया। हाँ। असल में भले ये लड़की हो, शैतान रहा। वो तो जो सवार रहा, वो हाँ, तुरंत लूटा तुनके इज्जत। तो पकड़ लाइन हिया, ले गए ना दूसरे बाबा का दिखायन है। हाँ। तब जाए के इनका भूत उतरा है। अब फिट होइ गई ना? फिट होइ गई, बाबा बुला रहे अपने कमरा में ना। हाँ। हाँ, तो पल्ला बंद कई का है। हाँ। अब भूतवा ढंग से उतारा गए, दोनों जने मिल के। अब उतर गवा भूत। दोनों जने मिल के? तब दू जने ना रहबो तो मारत ना। हाँ, एक जन का पियल बहाई दिया। असल में यहाँ अंदरवा हमरे, हाँ। ये जगह ही बहुत बड़ा थान है, वहीं करा जात है। हाँ। बेडा के ऐसे किनारवा है। हाँ। हाँ। तो कहा हल्का ऐसा कुछ है इसे? हाँ, हाँ, ऐसा है, तू अपन बताओ का अरे करे? हमार फिट है बाबू, जैसे यहाँ कहीं की जाओ लिहाओ बिटिया कहीं है, तब वो है ना ले जाए। अरे, तब उनके मन जाए कि ना जाए भाई, दूसरे का मानत अबही रहबे जैसे? हाँ भाई, ना आई जाब इसी। हाँ? ना आई जाब। हाँ, तो भाई, जैसे वो जाए तो ले अब जाए। जैसे हमें कोनो ना बाबू, जैसे हमें काका भेजिन के जाओ लिहाओ, तो हम सोचे बातचीत करे हुई हैं। नहीं, हमरे लगे तो फोन फड़क्का ना आया। हाँ, तोरे नहीं जाना है। नहीं। जैसे इच्छा हो तो चली जाओ। नहीं, हम नहीं जाब, वैसे जाए तो हमार तबीयत खराब हो जात, हम नहीं जाब अरे, ऐसे। चली जाओ ना। नहीं। हाँ, तब देखो बाबू, हमारे गलती है, नहीं जाती तब। अब हमारे रिश्तेदार हो, भगाई तो बोलो कि ना, ना, मने घर से भगा, हाँ, ठीक है, हाँ। कै बज गवा? असल में बाबू, तू निकरो ना, हमारा टाइम है। हाँ, कहूँ जात हो का? हाँ, वो ले जाए कमरवा में पूजा करे परी ना इनका। फिर अच्छा। थोड़ा सिस्टम बनाए के, नहीं तो वो भूतवा फिर पकड़ ली। हाँ। हाँ, ओकर टाइम हो गया, देखो। तब जाओ, कह लियो। कितना टाइम जैसे करत हो पूजवा? अरे, पहले ज्यादा देर होत रहा, अब कमे पा हो जाता, पता नहीं काहे। हाँ। हाँ। जैसे ज्यादा टाइम ना टिक पावत हुई भूतवा ना? नहीं, नहीं। अरे, भूतवा ना आए। हाँ। दूसर बात हो भाई। अच्छा, चलो, चलो, ठीक है, ठीक है, जाओ, चलित है हम। चल रे, पूजा करा जाए। अकेले बालक परत है, और धार हइये नाहीं हम्मे। लाओ रिंचिया ले आई, खोल के ले जाई, सान धरवाए लाई। काका? हाँ भैया, का भे गोबरे? अब का भे, का गयन रहा? हाँ। तब ना भेजिन, मतलब, बिटियावा का। का कहिन? वही तो कहते रहे। हाँ। लेकिन वो अपना ना आवे कही। बिलान दास भाई कहा रहे कि जैसे ले जाए कोई भैया, इनका मन कहे तो जाए। तो का कहिन, ना जाबे? कि हम ना जाबे। जाइत है हुआँ तो तबियत खराब हो जात है या हुआँ ठीक है। अब हुआँ तो फिर ठीक एकदम। हाँ। बहुत खुश हो लाग रही हमें। अब बताओ, हियाँ हम भौरी भाटा वही रोज से लगा लगा खाइत है। कै रोज खाई गोबरे? अब काव कही, अब जस ठिकाए अपन। अब रहा रही बनावर रही। अब हुआँ गई ही टिकी ही डेरा डाले। वह तो बहुत उन्हें ना बिलगात है। एक काम करो। कुछ कहा तो हम ना बना, जानते हो कौन मेर कही थी। अब तू काव कहबो? तब? तोहार कहबो चित नाहीं परत है। हम जाब तब अइहैं। हम तो कही थी तू ही जाओ। हाँ। तोहरे डर से बिलान दास भाई तो उतना नीक है, तो कब हम मना करी है ना। वह अपने कही रहा कि हम ना जाब। ना, तो अब जाइत है हम। चलो तब तू जाओ, लिहाओ, जाओ। जात हो घरे तू? हाँ, हम जाइत। जाओ तब, जाइत है हम ही लागे। हम जानी कि वो आए रखो, कह न दियो कि हम चली जाब। नाही, हम ऐसे कैसे चली? हाँ, नहीं, सिस्टम खराब हुई जात। अरे बुढ़ऊ, पाए लागी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो भैया। हाँ। हाँ। का भवा? गोबरा पठे ना, काहे नहीं पठे हो? ना, हम कब, हम तो कहना कि जैसे तरह दिन होई गवा, हाँ। अब ठीक ठाक होई गई तो घरे जाओ। हाँ। अब तब ये कहा थी कि जैसा भाई ना ही जाबे। काहे ना जाइए? हमार तनी घर मजबूरी रहा। हाँ। कि जैसे इनके बहिन, तोहरे बिटिया बड़ी वाली, हाँ, हाँ। हमरे मामा हियाँ चली गई। का करे? हमरे मामा का जे लड़का है, उनके मेहरारू ही बच्चा दिए वाली ही। हाँ। हाँ, तो वह गई सौरी सौता है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तो तई तमीज से बोला करो, बच्चा दिए वाली ही भैंस गोरू हूँ। अरे भाई, तब अब चाहे जौन कहो तो एक्के बतिया भाई, भाई। अरे काहे के सेउरी परे वाला है? तो सेउरी कहो चाहे बच्चा कहो तो एक्के बतिया है। तू रहबो लड़क पिल्लिन। उहे तुहे छोटवार वाला बुद्धि लाग है। जवान होइ गयो, कुछ बोले बतवाए तमीज सीख लियो। बिटिया बैठी ही। अरे भले बिटिया तोहार हमार साली हो, ओकरे सामने चाहे जोन कही नहीं रे। हाँ, बिल्कुल लंडूस है। एक काम कर, चल। हम ना जाब बप्पा, हम वैसे ना नीक लागत। ना नीक लागत है? ना। तब के बनाई खवाई? जाओ, वही बना के खाई लो। असल में यहाँ डांटो ना। एक दिन बाबा है। हाँ। उन्हें दिखाए ना। हाँ। तो वही संझा सुबेरे आइ के पूजा करवावत है रूमवा में हमरे। अबहियो? हाँ, तो पूजवा करवावत है, जब तक ठीक रहती, जैसे पूजवा नाई हुअत, हाँ। जैसे फिर उकर जाती। हाँ। और पूजवा करब बहुत जरूरी रहत, उ पूजवा तू हुआँ नाई करवाए पइबो। हाँ। हाँ। अरे, तब अब फिट ही, तब कै महीना पूजा पाठ करी? अब जब तक बाबा कहे, जब तक करे परी भाई। हाँ। तब। एक काम करो। हाँ। ले जाइत है हम। आओ, जब पूजा करावे के हुई तो अपन पठाई दिया करा। अरे भाई, तो हुआँ तू रोजे दिना भर दुइ चक्कर होते तो पठाई बोले बोले जाबो। दुई बाजी होत है। अब जैसे ज्यादा अगर दिक्कत हो भाई, हाँ। तो हमार का जात है, आपन ले जाओ, तू आपन झेल्यो। हम जाबे नहीं करब पहली बात। पूछ लियो, अपन बतवाई लियो, अगर जाए तो जाए भाई। काहे ना जाबो? हम ना जाब, मन नहीं मन जाए। नहीं मन कहत है? नहीं। इज्जत संभाल के चलो तो बताई। जब कही तो ना, जब तो का पप्पा करकच करे हो मुड़ो। करकच ना है, चलो एक बारी। नहीं जाब। नहीं जाबो? हाँ। समझा जो बिलांदा सिंह। अब हम का, सब चली जा रे। नहीं जाब जीजा, हम कहूँ, हम ही अब तू ही कहा आपन, जैसे हम काव कही भाई, हम अपने घर से भगाई दी। हथवा छोड़ दे, कहते बप्पा, हम नहीं जाब। उठ चल। जा देखो। ए का हो बुढ़ऊ? कहाँ का बुढ़ऊ? बदतमीजी से कहा लेके जाती? बदतमीजी का? जब ना लेके जाती तब काहे बकचोदी करे हो तू, हम ना जान पाई। ना लेके जाती? हाँ। हम नहीं जाबे। हम नहीं। हम खाना नहीं बनाए खाए पाइबे अपन। तो जब कह दे ना जाई तो ना जाई। जाई। ना जाई। नहीं जाई? हाँ। तो के मतलब तू कुछ कराए धराए दिहो? हम कुछ ना कराए धराए। हाँ, तब ना जाए कहा थी। तब जब ना जाए कहा थी तो जबरदस्ती ले जाबो। तो तू ना बोले, हम ले जाबे। नाही तो हम बोला। बोलबा? हमरे घरे ही तो हमें बोले पड़े, हमरे महारे पे हमें ना होए पाई। हाँ। हाँ। रुका रहा, तुम्हें हम बताई थे बस। ई कल है बताई थे। बुढ़ऊ हमार झांट ना उखाड़ पे, हम बताई दी थे सीधी। झांट उखाड़ का तो हमार ना पर हम झांट ना उखाड़ी थे। हाँ। तब का करबो? हम करब जौन देखबो। हाँ, हाँ, जा, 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 जौन करे कल ना जाते तब बस सारा है बकचोदी करत है। न जाए रे। हम नहीं जाए। हाँ, हुआँ कहाँ मजा पाइबो यार? चले हमरे घर मा। आ। जाना रहे कुछ बिगाड़ू कहे ना पाई हैं। बिगाड़ू तो जौन काम करी हैं कि देखिए सार। का बा भैया बिगाड़ू? बढ़िया है। हाँ, ठीक ठाक हो? ठीक का है? वह जने बिटियो कमरे लगहरिया नहीं रहा, वही के पीछे लइका परेशान है। हियाँ देखायन उखायन। अच्छा, अच्छा। बाबा का। हाँ। तब आए आराम है। तो चली गए अपनी जीजा खिया। तो जौन है, हुआँ आराम है। तो मगर आवे नहीं कहा तो थी। देखाइन उखाइन नहीं। क्या जानी का सार कह के खवाए दी। तो एक काम करो अब तू। हाँ? अब सब काम छोड़ के यार। हाँ। देखो, अब वो कुल मिला के होइ गए बिटिया सज्ञान। हाँ। ठीक, ओकरे सब दौतेरे के सबके बियाह होइगा। हाँ। अब ओकर बियाह हुआ के फुर्सत करो। बियाह करबाए, गौवा भर मजा लिया था आखिर की बिगाड़ू बिहावे नहीं कइ पावत है। अब लियो ले हालत सही। हम बियाह ना करे तोहरे का देबो बियाह। सही कहो तो तुका मजा ऊ सूझत है। सही सबे कहत है, जैसे मिला जे बस ये बात कहत है। अब हाँ, चलो भैया। गाँव भर सबे के अब चलो। अब अगले के लगाई फोन, आवे नहीं कुछ उपाय कइ पाई हैं। हेलो, सीताराम बाबा, कहाँ हो? अरे तनी हमरे घरा चलाओ तो। अरे नाई, ओका देखे के बिटिवा ठीक होइगे, तू हमरे घरा चलाओ तो बताई। ठीक है, आओ। बाबा कुछ उपाय लगाए पइहैं ओकरे बारे में, हम्मे का पता है। बिगाड़ू भैया। हाँ। ये बताओ, बिटिया तोहार पहले कहाँ है? बिटिया हमार ठिकाई गए। ठिकाई गए? हाँ, बिल्कुल आराम होइ गया ओका। अच्छा। हाँ, और चली गए रहे अपने जीजा खिया। यह बात। जे वही दिन आए रहा। हाँ, हाँ, जंगलवा में, है ना? जंगलवा में। तो हुआँ से एक बाजी अपने पटीदार गोबरे के पठायन कि जा ले आओ। अच्छा। खाना पानी बनावे में तकलीफ होत है। तब गए, तब ना आए। पठइबे नाहीं किहिन। अब फिर अपना गएन। तब्बो ना आए। तब्बो ना आए। तो हम्मे बाबा शक लागत है कि कुछ कराए दिहिस। बाबू, हाथ जोड़े थे, पिचासिन के लगे हम्मे ना लेके जाओ, बच गए नहीं जंगलों में मार डारत हम्मे। अरे बाबा, तू खटका ना करो, हम साथे चलब तोहरे। हाँ। और चल के जैसे कुछ अगर मान लो कराए धराए होई, तो होके काट है तोहरे पास। उ तो है, वही दिन हम ही ठिकवाई दीत, लेकिन कटैया पकड़ ली रहा हमार। हाँ। हाँ। एक काम, हाँ। आज अगर कोई दुविधा परी, तो लिहा चली थे बाधी, और हथवा गड़वा दिया बानी। और तू होका दुरुस्त कई के, जौन कराए धराए ओके काट कई के, और बिटिवा का हमरे घरा कौनो मेर ले होते तो काम सझाए जाए। अब बिगाड़ू बाबू, तहार बात है, तब चला चली थे, नहीं केहू दूसरे को तो झाँके नहीं जाते फलाने। हाँ, नहीं, तब हमें भरोसा है बाबा। तो आओ, चलिए हिला के। चलो। आओ, आओ, चलो। कहो साली। का भा जीजा? तोहरे पप्पा बहुत हरामी है, कहूँ ऐसा ना होए तो हमें मारे वारे। का मरिहैं? ए, कुर्सी ले आ, कुर्सी ले आ, कुर्सी ले आ, उठा ला कुर्सिया। बाबा। बाबा। सीताराम बाबा। सीताराम, सीताराम बच्चा। बैठा था कि चारपाई पा? नहीं, अरे कुर्सी पे। भाई लड़चट्टा हो, बाबा हुए तो कुर्सी बैठे कि? अरे नहीं, बाजी बाबा नहीं बैठा था। बैठ जा। तो इन्हें तू का करे बुलाए लो, जब सब चीज फिटियाए देन, ठिकाए गई तब? तू तो बोलेउ ना हमसे। काहे? हाँ, चुपा मारे रहो। चलबे कि ना रे? नाहीं जा, कहीं जा, कहीं जा। अरे भाई, जब ओकर हियाँ वो सिस्टम चलत है, तो कैसे चली जाए? ओकर दवाई हुआ था। बाबा, करो उपाय। का बाबा उपाय करे? ताका ना, अखिया निकाल लिया पकड़ का हियाँ। हाँ, वैसे समझा। डरायो ना बाबा तू। तो कमन मेर छोड़ हाथ। ए, यक्का सराप देब जुरता भसम हो जाबो। ए, ए, बाबा, इसी ताको। ए, बीच में ना डिस्टर्ब करो। हमें करे दियो। चुप रहो। तोहरे सस बाबा ना बहुत जन का देखे ना। कहूँ का लड़ाऊ हो, जब बिटिया उनका हुआ तो जौन में कहीं जौन कर रही है। कहूँ का है। हुआ लइके है, ऐसा, ऐसा उसलगा के पता ना का करे रहे जंगल में। हुआ लइ गयो। अबहीं तो हमें जानत ना हो। का? अबहीं तो हमें जानत ना हो कि हम कितना हमार पहुँच बाटे। जानी था कि कटवा रहा था सार। 12-12 बजे रात का अकेले नलब चला जाई थे हम। 72 घर कइके सार, यार, वार दुनिया छिनरई कइके, मर्डर कइके सार आए हो। बाबा बना हो। देखो, फाजिल बात ना बोले बाप के बारे। इतना अपशब्द बात। बाबा, भसम कर दियो। हाँ? भसम कर दियो। भसम करे परी। हाँ। कर, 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 ई लगे कर, देख, कर, कर, कर। उठाई गए हो तू? अबे मर जाए। काली, हाँ। चल इधर बैठ। जाने रहे हो। अब हमें मंत्र वंत्र कुछ पढ़ाई देबो? पढ़ाई दे, बैठ, बैठ। जौन हम मंत्र पढ़ी थे, वो मंत्र तू दे पाइबा? पढ़ाओ। देखे तोहरे कितना ताब है। हाँ, चलो। पढ़ाओ तू। फर के रखो बाबा। बिगाड़ू। हाँ। इनका कुछ करावा धरावा है फिर से। हाँ। हाँ। और इनका करावा। क्या करावा है? अब जैसे कि बताई कि तो अब मारपीट हो जाई। जे कराओ, जेकरे हम मुँह में मत मारो, हमें तो लगता है यह सार कराई दी थी। क्या करावा बाबा? तू यही खत्ती कल चुका हूँ लाए रहत से। यही खत्ती लाए रहत सारे के करा धरा के बनाई ली। यही खत्ती लाए रहत सार। असल में देखो बाबा। रूम के अंदर, हाँ। रूम के अंदर ऐसा ऐसा कांड होत है कि हाँ। बताए जाबे तो धरती फाट जाई। ऐसे कखियन दबाई ले मर जाबो साले। ए! बाबा बना हो। बैठो जी, आय बैठो, का बैठो। लगावत हो? चुप मार के बैठो। आग का लगाई थे? बाबा हो। का करी था रूम के अंदर सारे? बताई दी। अरे हो सारे। बाबा कौनो काम करो, ठीक, ठीक हो जाए बिटिया। लेके चली घरे हम। यका लड्डू में कई के खवाइन बाटे ये। हाँ। हाँ। का खवाइन बताइबो? वो कि अपने तरफ आकर्षित करत बाटे, लेवांग खवाइन ही लेवांग। यह मतलब। हाँ। तब ना जाए कहा थी। तो बाबा भुलाई गए हो ढंग जंगल में पटके। लपेटा मार, ए, भुलाई जाबो। हथौना ना लगाओ, नहीं तो अब बहुत हो जाई। पर जात हो बाबा ना। बात ना बोले, बिटिया हमार हुआ, हमारा तो के लिए तो हमारे मारे काहे पर पंच करत हो? तुम्हारे के सारे। बाबा तू ठीक करो। का ठीक कर? अगरबत्ती नहीं हो? अगरबत्तियाँ तो नहीं है। रुक जा, काम करो। तू चाहे ठीक करो, चाहे जवान, ना जाई। अब्बे देखो, 5 मिनट में ये फिर आएगी, छठा हाँ, हाँ, करो। स्वाहा, स्वाहा। चल, बताओ। का बताओ? जाबे कि नहीं जाबे तय? कहाँ? घर से आई सी। उ ना आई जा। घरा ना आई जा। अरे ना आई जा। सार पक्का हरामी है सार। हम कहाँ तक पता कि मर जाएगा? हम जाओ। खड़ी हो। जाबे कि नहीं? हाँ। गाड़ू बताई दी था। हाँ। अब है तो तू झूठ बोल रहे हैं। हाँ। यकरे ना कुछ करावा है, ना धरावा है। हाँ। ई मर्द बगैर निकसी जात ही। हाँ। हाँ। पोल ना खोलो बाबा। काहे ना खोली? पोल ना खोलो, घरे ले चलो। हमें हरियन जाए दियो। ये वह सुख यह पावत ही, तब भी नहीं तोहरे घरा जात ही। हाँ। हाँ। तो करो उपाय, चले यूज घरे। हम दीत है सुख, बस। हाँ। देखो, हाँ, तो हाँ। तू कमाओ अपन भाई। तब हम का करी अब? अब ठीक होइ गए? ठीक होइ गए, अब ना कुछ होई। ना आई जा। पकड़ो, पकड़ो, बाबा, पकड़ो। जाबे घरे तो कि ना कहूँ लइके चला गयो जबरदस्ती। हे बाबा। हाँ? तो हमसे बुरा ना होई। एक सारे तू पकड़ो। हाँ, लियो। हम चली थे लेके, तू आओ। छोड़, छोड़। हाँ, हाँ, चलो, चलो लेके जाओ। छोड़ दो ना। अरे मुँह में मुद्दा भाई। अरे बाबा का ना मारो, बाबा ना मारो भैया, ना तो हम सराप दे दे बब्बा। ई तो हमरे साथ गंदी गंदी सीन ना करो, का बताए दी थे। हरामी साले काहे भेजे हमरे साली रे? हाँ? हमरे साली। काहे ना भेजी रे? सार बाबा बना हो, सार बेल पा आयो हो, सार जेल से। भाग सारे, भाग, भाग हरामी, भाग सारे रे। बोल दे साले। ए, छेड़खानी ना करो, का बताए दी थे। देख ले तू का, जाओ भाग के तो बताई। बैठो, तू नाक काटम लाग रहे हो खाली बात। तुम्हें मार डाला, छोड़ब ना हम बप्पा, तू बप्पा ना हमार हो, तू हमार दुश्मन हो। रुक जाओ। आ, तुम्हें बिना मारे छोड़ब ना, कैसे हम लेके आए वहाँ से पकड़ के यहाँ? कैसे लेके आए से पकड़ के यहाँ? अरे बिगाड़ू बाबू, ओका कुल छोड़ो यार, मार। छोड़ो हम मैं। दक्षिणवा नाहीं दियो, चला आयो यार। दक्षिणवा के ना, मैं काहे के लेके आई वहाँ से पकड़ के? पहले बताओ, मैं काहे के लेके आई? अरे छोड़ दो कटैया हमार। बाबा। हाँ, छोड़, हम नाहीं छोड़ब, निकाल, बहुत होइगा, 500 हो जाए दे बाबा। हमारे बिना नाहीं छोड़ब। देखो बाबा। अरे हे, हे, ई का भाई? का भो? अरे गोबरा लाइन फिर बिधुआएगा भैया। बिगाड़ू बाबू, हाँ? एक चीज से छुटकारा पाई जाबो। कैसे? अगर जौन जौन सामान हम बताई था, अगर लाके दे दो तो। का, का? 114 लीटर बाघे के दूध और सात कटोरी मगरमच्छ के आंसू लाए के दे दो, फूंक के दे दी, पियाए दो, जुरता उतर जाई भूत। कहाँ मिली गोबरे ई कुल? पियल मार डारा, जाबो, जाबो लावे तो। मने बाघे लगे जाओ, दूध मांगे तो चाम दिया अपने। तो एक काम करो ना। हाँ। और जैसे कोनो दूसर ऑप्शन? जैसे दूसर ये है कि घोड़ा के पचौनी चाहिए लीटर। बाबा, जौन जौन बाबा, एक पकड़ो हो। ना मिली। ठंडवाओ तनी भर। छोड़। हाँ, ठंडवाओ। छोड़। शांत हो जा। शांत। हट तो, ये अम्मा कैसे कहीं शांत हो। अरे, पकड़ो। चुप हो जा बच्चा, चुप हो जा, चुप हो जा। हम तुका तकलीफ नाहीं दीत है। आराम से, आराम से। Relax, relax, relax. कैसे? कैसे? अरे बाप रे, क्यों का बैठ, बैठ, बैठ। ए बाप रे। आय? एक काम। हाँ। ठेका ले चली ना। हाँ। लसरा में बांध दी अरे बाबू। भैया, बस, बस। आदमी क्यों हमार दक्षिणवा दियो, हम जाई यार। जब देखा। ठिकावा नहीं, तब का दक्षिणा तुम्हें दे दी। ठिकवा ले जा दक्षिणा। तो कहीं तो है जाए 141 लीटर में ओकर बाकी दूध लेके। हाँ, एकर हम दक्षिणा दी थे, रुक जा। हमें ना चाहिए दादा दक्षिणा, दक्षिणा। ले चलो, ले चलो, पकड़ो, बांधो पहले तो पता ही नहीं, विधवाने रही ऐसे, ये देखत हो। तंग होइ गए ने बिटिया से, बिल्कुल जी ऊब गवा हमार। दोई रही दोनों सासत की हाँ ही। अब उ लसरम बांध देना, ओकर दतवस काट काट भागत ही हारो हार। कै लसरा लाई, हम बांधी ओका। का बताई हाल, यस जीव के सांसत है, सोचे नाहीं बरात है कौनो बात। आ देखो, जान पात है भैंसिया लड़त ही में अखाड़ा। पाए लागी बुढ़ऊ, ये इतना लसरा वसरा इसी कुल का करे तोहरे इसे परा रहा? के तो हम बलावा रहा हो? के बलावा रहा? हाँ। मने हमार ससुरार हो, मैं बलावा, तो हमार जब मन कही जब आइब हम। जब मन कही जब आइब? तब आओ, कही लसरवा का करे भाई, कुल छिछिया लिया दर के चक पंचा जान पे कोनो भैंस लोटी सी। तोहरे गड़िया में खोसे के लायन है लसरवा। अरे, तब कहाँ उ जाई उतना कुल? जाई। अच्छा, ये बताओ, साली के का हाल है, ठिकानी? जैसे सबका कुल ना पूछो तू, हाँ? ना मिला और लसरवा। ना मिला? हाँ। चला जाओ बाजार से ले आओ। लसरा तोहरे का करे, मतलब, मंगावत हो भाई? दुकानिया बचबे नहीं करा। अहो, हाँ। तो लसरवा कटा कटा है, छोट छोट। तब का होए गोबरे? अब रसरी रहा तो हमारे जनते हो। ओकरे यहाँ चला जाओ, पकड़ के ओकरे गन्ना लादा जात है, हाँ। मांग लाओ। हाँ। गए रहा, नहीं गए रहा? ओकरे खेत वका कुल छोड़ो, साली जी कहाँ ही, उनसे हमें मिलवाओ। मर गई। मर गई? हाँ। कहिया? कल, कल ही है। हो देखो, हो देखो, जैसे हाय रे दादा। जैसे मुसोई कब तक थी बात। देखो। चुप, चुप। ओ, आवत तुम ही बात दे। आओ साली, आओ, आओ। काट ली सो काका। पकड़, अरे, पकड़, हम आए, पकड़, हमारे पकड़, साली जी। पकड़, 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 का पकड़े? पकड़। बैठ, बैठ, यहीं का पकड़े? ई हरामी हरदम बताओ काट लिए थी हो, तना मोट मोट रसरा। अच्छा, या का कहती लाव रहे हो? ये भाई काम। सालो कितना हरामी साली काहे बानी सारी रसरा मा? हम चुप रहो, पखियाओ ना, ना, या खूंचा मारा साले, तो टूट जाई। का साली वाला? हरामी साले। लंडूस। तू काहे बानी सारे? काहे ना बानी सारे? अब हम छोड़ ली तो ठिका जाए। ना, तू छोड़ दे। सार जैसे हे जो मशीन, क्या छोड़ ठिका के देखो। मशीन होय कहूँ के छुए, बस पूछो, ठिका पूछो गई। ना ठिकान के हो तो कहो। ठिका गई? हाँ। देखे हो? हरामी साला बाबा, बाबा दिखावत है। हम तो कहते भेज दो, ले जाई अपने घरे। ना भेजब। ना, ठीक रहे। हम तो कहते हम भाई ठीक रहे चाहे ना ठीक रहे, हम भेजब ना। जैसे बिधवा तैसे तो ऐसे छुई के बस बगल हो लिया करो। हम यही में नाई रहबै तब, हम यही बस जाब रहब, रातों दिन साथे वल्लाब। नाई हम्मे काम है तुहां, जाओ तू अपने घरे। चलबो? हाँ, जीजा, हमहू चलबे। चलो, आओ, चल, तुम निकल, चलो, अब आओ। कहाँ? एक झापड़ मारब तो जान लियो कि कुल कुल हाल हो जाई। ई सार हुए कौन हाथ पकड़ लिया, तो काव लागत कहाँ ना हाथ करे? पकड़ी उ हाथ। काव लागत है? चाहे जला। चाहे जौन लागी, तो ऐसे कोनो हाँ। मतलब है? नहीं, बताओ काव लागत हो? तोरे साले हबसी हन, लंडोस। तू के हुआ पूछे वाले? जीजा हमारे। हाँ, देखो। ये का देखो, लबर लबर कैसे बोला थी? काका तो हमें लेट होता, चलबो कि ना? चल बा। चलो तो आओ, चलो। छोड़ो। पहले, पहले कमाल। एक ठो सोटा ले आओ, एक ठो सोटा ले आओ। का ना है, पहले अपने बिटिया पूछो, जाई हो। पूछो। उ नाई जाई। पूछो पहले। उनके मत से हम नाई चलबे, अपने दिमाग से चलबे। त चले का चाहिन कैले। चाहे जोर के चाहिन कराए। रुक जाओ, रुक जाओ काका, रुक जाओ। हेलो, आपका चाहिन करवाओ सारे। जाओ। या ऐसे, ऐसे चश्मा हवा सारे, ऐसे ले जाबो। ग्रीस लगाए का है और खोद देबे तना। हाँ, अघा जाबो। ओह नो! रहो यहीं, का करे चलबो वहाँ फालतू? ना, हम जाबे। अब कहा थी तब जैसे जैसे का तोहरे गाड़ी में इज्जत संभाल के और चला जाओ बस। देखी हो डंडा। हमका ना देखो। देखी। हेलो, नाप लेव सही दिया, लेव। पियल दियो, पियल दियो। अब लइका जाप का दिया झाट। धीरे चलाओ। अच्छा। एक ठो बस टूट जाए का नहीं है, बस, बस। खोस दियो, हम तो कहते बच्चेदनिया का सारे के अंदर चला जाए। देखो, ये सब अपशब्द बात ना कहा बैठी हमरे साली, हरामी साले। तो लाड़ पकड़ के तो के बुलावा जाबो कि ना जाबो, ये बताओ। अब खुल के कहि के जाइत है सार, जब बियाह नाई कइ पावत हो, जवान जवान राखे हो, तब यह हाल होई। हाँ। देखो, मुहारे पैसा क्या है, कुल कहवाओ का बात? अरे ना, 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 हल जाई, हल जाई, हल जाई भाई, हल जाई, हल जाई। जाबे कि ना? जल्दी करो, जल्दी। जाबे कि ना? जाबे। हाँ, जा, जा। भाग सारे, उठ के जा। भाग, भाग सारे, भाग, निकल, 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 चल। हरामी साले आओ। जाए तो है। अरे का ताकत? कहाँ गए वो, कहाँ गए? गई तो वहाँ दे। चलो, पल्ला बंद कर दी, घर मा बंद। चलो, आओ। हाँ, तम दिमाग नहीं काम करत है। बताओ, जा रहन बजारी और दौरा जाई थे खेते में यहाँ। अरे, हमारा बुढ़चोदी बिल्कुल दिमाग कट गए। अरे बिगाड़ू बाबू, सुनो हो। का हो? अरे, दक्षिणवा नाई दियो हमार। बाबा, इज्जत संभार चला जाओ। बस, तोहार हतनन में खैर है। जब बिटिया हमार नाई ठिकान, तब के दक्षिणा? अरे, और तो बाबा कैसे हम तोहरे बारे में पूरा पता लगाए। का पता लगाए हो? ये बताओ, हाँ। तू तीन मेहरारू लेके गयो बेचो, तीन मर्डर किहा हो, और गोस मछरी तू बचपन से खात हो, कस बाबा हो तू? अरे हम अलग मेर के बाबा। अलग मेर के बाबा हो तू, अलग मेर के बाबा हो, पाखंडी साले हो। तोहरा तो आज हम गड़िया है तो बाबा, हमें दक्षिणा नहीं, दक्षिणा ले लियो। नहीं रे, नहीं चाहिए हो। ले लियो। नहीं चाहिए। ले लियो दक्षिण, ले लियो। नहीं चाहिए। हरामी साले, ये आग लगा हमार दुनिया जरत है। बाबा जाइए। मार डालिए का सारे, छुट्टी हो जाए। जा भाग सारे से, जा। नहीं मार डाला था तुमका हम। जाए थे बाबू। हाँ, दिखाई ना दो यार। दक्षिणा ले है सार। अब ना दिखाई पड़ी हमरे घर की ओर। अघाई गए हम। हाँ भैया बिगाड़ू, का बात है, कहाँ तनियान हो एकदम? अब का कुल ना पूछो। हाँ। हाँ, बहुत हमरे जुनून सवार है। एक बात जाने रहो। हाँ, भाव। अब भाई जौन हुका जानी ना पाइबो तू। हाँ। हाँ। तब बियाहवा कहूँ देख्यो? क्या बियाहवा? अरे बिटियो का हो? आखिर तोरे गौवा भर चाहत का हो? का चाहत हो तोरे गौवा भर? हाँ? तब भैया हम ना पूछब। मेरी चुआ दाव। अब जाइत है। गोबरा पता नहीं कहाँ रहि गए, कब के फोन लगान है, सौहर चोत भवा खड़ा है। का बे चाचा? इतना इमरजेंसी में हरदम जब असल बात जाइत है हम ससुरार। हाँ? हाँ, वैसे एक जने बाबा सुधियाने हैं। ना तो हम बहुत, बहुत फिट बाबा हैं। जैसे मैं टाइमिया ना रहा, हम ना जाए पाई। आगे बात सुनेउ कि पहलन काट देउ कैंची घर। Oh no! हम जाइत है। हाँ। और तू घरा रहो। अच्छा, हाँ। मतलब रखाई घर। रखाओ। हाँ। जैसे अब बौरान ही, अब भाग जाए हलंग महलंग, तब नाहीं ठीक है। अबही तो बैठी ही ठीक से। तब बैठी अब। हाँ, हाँ, हाँ। सोटा दिखाए ना। हाँ। अच्छा, तब मने काका तू मजबूर जाना। तू जाओ, निश्चिंत रहो, हम हाँ। तो लोग कुछ ना हो पाई। ठीक है तब। जल्दी लेकिन आयो थोड़ा। नहीं, हम सुबेरे आई। सुबेरे? हाँ। तब रतियो रुके पड़ी हमें। अब रुक जाओ भाई, कौनो दुविधा है? जाओ तू अब, हाँ, खटिया है चार पाँच ठो, चाहे जहाँ बिछाए, होका पल्ला बंद कर दियो अंदर, आओ अपना तू बाहरे बिछाए लेट जाओ। बस, बस, और का, बाहरवा चाहे अंदरवा, महा कौन? जाए था तब। चलो ठीक है, तू जाओ। अच्छा, ये बताओ, का बात है, तुम्हें का भवा, मेरे कुछ समझन में ना आवत है। तो नाहीं तो समझ आई ना। अभी देखे थे कहा जीजा हुआँ आवत है, ऐसे समझ लो, ऐसे छुई लिया थे, तनी भर ठिकाए जात हूँ। और हुआँ रही तब फिट रही है, का होई गवा तुम्हें? यहाँ हम ऐसे रहबे, ठीक बाटा? बप्पा हमार जौन है ना, वो शादी ब्याह करते ना है, हमार तो का करी, ई में नाटक करी थे। अच्छा। हाँ। ज्यादा मन वन कहा थे का? तब ऐसे करबो ही करती? तो हम ऐसे करबे, जब तक हमार शादी नहीं करे, हम ऐसे करब। हम सब परेशान कर देबे। जुगाड़ लगाए ली का? और जैसे हम तुम्हें कैसे लागित? तू हमें नीक लागत हो। तो जौन अपने जीजे के साथ करो, वगैरह हमरे साथ करो तो? अरे तो ऐसे कैसे करब? बप्पा हमार मार नहीं धरिया यहीं। जान पइहैं तब तो, का करे जाने वाले रहा है। नहीं तो मिमी नहीं कह सकते। तू अगर सहमत हो तो चलो निकल चला जाए। कहाँ? जहाँ तू कहा हो। हाँ तो चलो यहाँ से निकल चलो तो भले, हम यहाँ से क्यों, हम सोची थे कि मैं यहाँ से भगाए ले जाए क्यों। हाँ। हाँ। पहले काहे ना बताए रहना, बोले कब का उज्जर कह देतन तोहे ले जाए। उज्जर? अरे मतलब वो कुल दोसर, सब ना समझ पाइबो तू, दोसर मेर भाषा हम बोली थे। चला जाए तब? हाँ, चलो निकल चलो। चलो हिला के चलो। गोबरा, गोबरा रे, ताला भरा है, ना बिटिवे देखाए, ना गोबरे देखाए। ऐसा तो नाहीं कि बिलान दसवा आवर है, पनिया फिर लेके चला गवा। होइ सकत है भाई, लाओ जाई वहीं देखी तो। साली क नाई जुगाड़ लागत, वही गई ना कहीं ना एक महीना में आ जाब, अइबे नाई किहिन। ये बता बिलान दसवा। का? फिर काहे ले आए रे? के का? वही बिटिवा का। कौने बिटिवा? हमरे दिल लगनी का। तोहरे मुँह मूत मारे बुढ़ऊ, ठीक है? हम तोहरे महारे ना मूते आइब ना हम लइका आयन है। एक दिन का खातिर हम ससुरार गए ना। तू साले बिलाना घतोई घतान हमारी बगल। तोहरे हम मुँह मूत दे जाओ। जाओ घर तलाशी ले लियो। हम लइका नहीं, हम का जानी गाड़ी में खोस लियो, हम का जानी, हम हुआ जानी थे कहाँ गए। हरामी साले, आहे हमरे ऊपर रौब जमावत है। आज हमरे घरे बैठा हो। नहीं। कहाँ हम लइका आए? परपंच दुनिया करे आए ही। तो गोबरा सारे फोन नहीं लागत है, पता नहीं कौन दुनिया में धरे है सार। छिनार पिनार पता नहीं कहाँ। हेलो। हेलो। गोबरे। हाँ चाचा। कहाँ है? हम तो यहाँ चला आए ना, जम्मू कश्मीर। जम्मू कश्मीर? जम्मू का करे गए हो? हाँ। आतंकवादी मारे गए। आतंकवादी मारे गए हो ना हो? नहीं, बोल दे रे। अरे तो वका सार लेके हुआ ना जाओ कश्मीर में, यहाँ AK-47 से मार दे, का करे हुआ लेके हो भाई? नहीं, तो हमरे दोनों मिला प्यार करत रहला, क्या शादी के दिन घर बतावा जात बा। प्यार करत हो? तब और का? तब तू हमसे ना घानी रहा, वह वका गोबर लेके भाग गयू। बस चुकदी ना करो जीजा, नहीं तो एक थप्पड़ मारा, फिर बहिर हो जाई तुरंत। हुआ से कहाँ थप्पड़ मार पाइबो? हाँ, बतवा, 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 बतवा सारी, बतवा। सालियावा का बोली हरामी नहीं कहे। कबर हित समझे रहे सार, मारिस गाँठ ठीक हिस। मुँह देखावे लायक ना सार रह गयो तू अब। गोबरे हो। हाँ। अब तू अगर लौट के चला आयो गाँव में, बार उखाड़ लेबो। बार ना जुरते मार डारो, तोका छोड़ब ना, एक बार जाने रहो बस। तै हमार साढ़ू हो रे, तै हमरे हियाँ आए तो झटिया उखाड़े को का सारे कालियों को उखाड़ ली। हरामी साले हो। चुप। बदतमीज क्या नहीं कहा बहुत मजा आवा दोस्त, बहुत मजा आवा सार। बिटिया के बियाह नाई कर रहे हो सार, तो भागी ना वो। ओका कुछ नाई पकड़े रहा, हमें बतावर रही कि सदिया नाई करते तो नाटक कई कैसे जाई थे कि हमार सिस्टम बनाए। अच्छा, हम चुपाए रहा। नहीं, मोहम्मद मार बनाए थे। फोनो हो, हाँ। मौसी उसे सबसे बताए दी जैसे कि जौन है कि वो उनके हमार जौन है साली भाग गई। कौन फायदा बता पाइबो? हम बताई सबसे। जवन उ गोहखानी रही, गए, जाए। हम काल जौन है, तोहरे वैसे आए के, एक ठो जौन कपड़वा बेचे वाला मइकिया नाई होत है, हाँ। उहे लइके अनाउंस करब कि बिगाड़ू के बिटिया भाग के गोबर के साथे, ओकरे साथे आप रहत रहे हरदम। हाँ। हाँ, ओका लगार उगार नाई पकड़े रहा, उ मर्दासी रही। हाँ। ठीक है, आव करो तब देखब हो। अरे तहार जौन हाल करब ना कि तू चुल्लू भर पानी में यहाँ डूब मरबो। ठीक है? हरामी साले, बकचोदी करत रहे। बच्चा। तू कहाँ रहो बाबा? अरे कुछ दवाई वाई पैसा दे दो बाबू, बहुत मारी नहीं बिगाड़ू। ये का है? दक्षिणा मांगे गए ना, बहुत मारी हमें पटक पटक। भाग गए इनके बिटिया हो। अबे तू ना घाने हो। भाग गए? अबे ना घाने तो। हम पहले जान रहे कि भाग जाए। दे दो, अब तो दे दो दक्षिणा, अब तो अब तो दे दियो, भाग अब फिर क्या वही मेरे पे? तो वही घर। बाबा हो, हैं? ऐसा है, हाँ। अभी तू अपन चोला उतारो। हाँ। तुही का हम कुल कहे रहन कि ऐसे करो शुरू से। ओह नो! अब एका कुल उतार दियो, हमार काम फिट हो गया, भले उ भाग गए। असल में हम ना रहन बाबा, ना रहन दाई, हम रहन नहीं के दुआ। हाँ। हाँ। हमार ना हो ब्लड प्रेशर, सिर्फ अब जब हमरे घर आ रही, हाँ। तब यह आवत रहा। हाँ। ए! छोड़ दे। ऊपर जा, अरे, भाग। भाग, अरे, भाग। अरे बाप रे बाप। भाग। खोद दे, खोद दे, खोद दे। गया सार। ई बताओ भैया, हाँ। अतना तहार काम बनवाए, सब कुछ करवाए ना, हमार फायदा का होई? अब तुम्हें पे सिस्टम बनाए थे, संजग चलाए हो ना। ठीक है, तो चलित है। हाँ, ठीक है, यार। ठीक, ठीक।